यही से फिर इनका पकड़ता हूँ सब। तू सब बार बार यही जंगल में लेके आवत हो हमें। अरे भैया, आ गया आज पंडित जी। साथे हैं, काहे परेशान हो? पंडित जी, तोहार तो ऐसा पुनहत्तर बिगड़ी है कुल मिला कि तुहूँ जान जाबो। अरे कोई कुछ न कह पाए, पंडित जी के साथे रहते हुए कोई भनक नहीं सकत है। चलो। अब तो भनकियो जब चड्ढी में लेके अरे कहूँ परिंदा पर न मार पाई भैया, चल तू। भगवान के नाव ले, चलो। चलो। चलो फिर आज देखे। आज धोती में लेटरिन करी है पंडित, देख लियो। अरे यही पर तो पहिर के ना आयन है। हाँ, तू लोग हम जानी थे कहाँ लिहा जात है, वही पेड़वा लगा लिहा था जहाँ लटक के मरी रहा और नीक नीक वीडियो बनत रहा तो दिन में। मरी जात है, के जानो के गवा। मने हमरे बारे कुछ है कि नहीं है? कुछ नहीं है तोरे सबके माने, तू चल के देख ये लियो। ऐसा है झेला। हाँ। ये झेल गया। तो बड़े हमरे ठिकवा तो ठिकाने रहा, जब साथन तो है, कौन दिक्कत है? तो तू काहे बड़े जात हो? सुनो, नीक नीक वीडियो दिन में बनत रहा। अब रात में जाए जाए लोकेशन, भुतही लोकेशन देखो, भुतही लोकेशन, ना कोई देखे ना देखे भुतही सुतही। देखे। ऐसे डराई जाते नहीं, नहीं, देखी है यार, देखी है, देखी है, तू मेहनत करबो तो देखी है ना। ऐसे डराई जाते हैं यार, तू सब वैसे मार दियो। तू टेंशन न लेवा आज। हाँ। तो पहले से चौंका रहा है, का और हालत गंभीर हो ना, असल में झेल गा है। झेल गा, भोगिस बहुत है। वो दिन पेशाब तक कई मारी नहीं मारे। देखत रहे। हे, रुक, रुक, रुक। अब भैया रात अरे पीपर ना हो, दिन में ना, रतिये में तुका देखात ना है का? वाह, हुआ है पीपरवा। अरे तो वह ठौरे तो है यार, बहुत दूर है। तब चलो। अरे ओकरे नीचे चलबो सामने यार। तो हमें का करे लाए हो? अरे तो ठीक है, चलो दवाई देव और का। चलो फिर तो। यहाँ तो पहले हालत खराब हो जाए। जैसे हमें कुछ सोचो समझो तब तो लायो है। हाँ, वो तो हम लोग को विश्वास करो ना। अरे तो आफत तो सबसे पहले हम भागब। चलो अब भाई सोचियो बताई तो है। हैं? ना डेंजर। पता नहीं का इतना डरा। अब ओकरे नीचे चलबो। तब का, चलो चली देखी क्या होत है बे। टांग पर टांग अब भाई चलबे हम तय के हुआं पहुंचब लौटे। अरे टंगो टंगो धके चीर देबे कोई मिली तो यार। पहुंचब बस हम लोग लौटे। अरे पेड़ होए देखो भैया। घरे लोग फोन वोन मिलाई दी कि हम भैया आज पता नहीं है कौनो कहाँ जाई। या है तो होए पेड़वा यार बड़कवा। तो पेड़वा तो यहाँ है तो कौन आफत है तेरे नीचे? आओ बैठे था 1-2 घंटा देखे था क्या आवत है, आओ। और का? का भा? अरे बैठा बैठा 2 घंटा देखबे क्या आवत है? 2 घंटा ना, 2 घंटा बाप। सुनो, सुनो, ये जौन खिसिया काढ़त हैं, अब्बा इनके खिसिया सब चिगिर गई हैं। अरे हम लोग झेला वही दिन भैया, वही दिन देखे हो? भोग गया है ये, भोग गया है। वही दिन भोग गया है, जवन हाल रहा, 2 घंटा ना है, 10-15 मिनट चाहे थे रुको बस। 1 बजे से पहले तो कौन में हलबे ना था। 1 बजे? हाँ, अरे वही दिना 12 बजे रहा भैया। अरे तो हम ना आए रहे ना सथवा। अरे तू नोचो। ए भैया, वो अब भर पाई है। आज इन्हों से मजा मिल जात तो मिल। आओ बैठ बैठ, आओ। अब चलो आज बैठ ही जावा जाए। अब इधर ना आई है, इधर है। ऐसा है कि दुनू जने होशियार रहो, जैसे ही देखो ये अपन जौन मर्जी तो उनका ना सराका निकल जावे जी। और गाँव पहले बीच में घूम के ताके नाई, सुबेरे देखा जे फारा फूरा जो परा रही है तो आवे जी। अब अइबो के सलाह होई। हाँ, चलो। चलो पंडित, चलो। पंडित सबसे आगे है, आओ। और मैंने यही पेड़वा फुआ यार। एक चीज का ठो खाली दिक्कत है। कौन? मासा बहुत काटत है, धुइहर पर जावे पड़ी। धुइहर? हाँ, माचिस तो रखे हो तू ना, है भाई। माचिस बारो भैया। माचिस? हाँ। हाँ, बार जो नाई सही मासा नोट डरी है यार। अरे, बटोर लेंगे एक ठो माचिस। हे भैया, राकेश हो। वाह, वाह, है, वाह, हे राकेश, तू जा बटोर लेके आओ दूजने। तू हियाँ रुको, तू काहे भाग हो? हे, अकेल ना जावे हम। या इन्हों ले लो, बटोरी के जल्दी लेके आओ। जाओ उधर, जाओ। हे, झेला। अरे वाह, अरे या ईंटा पड़ा है, ले लो, बहुत डरान हो तो ले लो। या इधर है, इधर। बटोरो जल्दी से, देखो। हाँ, यहाँ लाओ करकट, इधर रखो। बस ऐसे रखो। ऐसे बारो। आओ ना, इधर ले आओ यार, इधर से अरे आओ। अब खैरा। अरे तो यार, धरना लेके तो बैठा है। किनारवा ना जाबे हुआं। अच्छा ठीक है, तो बारो जल्दी से, कितने लगे हमारे? पंडित, या यहाँ डोंगिया हुआ है। ये ऐसे धरो। ये डोंगिया, डोंगिया वाली का होई गए? कौन वाली है? यहाँ डोंगिया हुआ है। अरे तो डोंगिया में का देखात है, यहाँ हो, यहाँ हो करतो। टूट गए है नहीं डोंगिया? अरे वो काट ही नहीं गए है। जब हिम्मत लगाई फसिया, वो डोंगिया, मतलब वो खत्म हो गए तो हे, तू देखे रहा रे? अरे ये कुछ ना देखी ना, पत्थर कटवा काट ले जा रहा है, का चलो, ले आओ, करो। लो बारो, मैं ठीक लो, लो बारी, ये लो बारो। भैया, 10-15 मिनट से ज्यादा हम बस खाली 1 बजे तक बैठे थे, खाली 1 बजे तक। ए भैया, 2 मिनट बैठो। ना एक ना दुई। हाँ, सही। अब वीडियो कोई देखे चाहे ना देखे। मासा मारे डारत है। जिंदगी ना ले डारे। दूर हो जात है, जुड़ते हो। ये हमें लगती है। लपट दिखाए। बारो तो नहीं झट से। दूर हो जात है यार। पता नहीं। बैरियो तो नहीं चलती कहूँ यार। पता नहीं कोई में बारह। है चक्कर यह है, कहा था पूर हो जात है, पूर हो जात है। का कहे मतलब है? लियो तू बारह यार बे, जब वही थे पूर हो जात है यार, यहाँ तो चला आयो है। तो का कहे मतलब है, कोई पूर कर देता है का? करत है यार। तू बार, तू बार। बारो। बार, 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 बार। बार। ले बार। वह का यार, वह का अंगुरिये नहीं से जात है, टहान जात है, तू बताओ तो बारह उनके बैरी गवा। तू बारह यार, तू नहीं, बारह। बारी है भाई, बारी। कलाकार है। अरे भाई, ला मोबाइल ला, बारह यार, अठे मासा नोचे बारह मासा नोचे जात है। पंडित महाराज हो के हम यहाँ धुइयर पर जाई। शर्म नहीं लागत है तोरे सबके। देखो, बारी तो बारी नहीं, चलो घरे। हे वाह, बारी की ना। बारा? मने तुहू ना हगी के सोचत हो, कहाँ ना बारी पावत हो? बड़ी ना भैया, जौने देखा मने यही तो का कहे मतलब, कोई भूत प्रेत पूर कर दिया था टेलिया? अरे तो तुहिन बार लेओ। बड़ी ना। बताई थे महाराज तू। ला दो वैसे मासे नोचाओ, चलो बैठो, बैठो, मासे। तो हम 2-3 मिनट रुकब तो क्या भाग जाबे भैया? ये हाँ, भाग अपन धई लियो। हाँ, हम बताए देने पहले। आओ बैठी भैया, मासे नोचाई लो भी। अकेल घरे तो न जाई मिली। हाँ, तो बैठो। यही से बैठा जाए। हाँ। बैठबे तो हैया है हो, देख ली के, और ये जड़ान है, का बात है? ये बहुत डरान है, डर भूत। देर तक रुकबो? और ये क्या बुखार चढ़ी आवा? अब कई चक्कर बताई, 1 बजे तक रहाई है। कई बजे तक है? अब ही कई बजा है, तो 10:30, 11 बजा हुई। 10 बजत है अभी। मेरे फोन में लाई दे। 10 नाई बजे तक, 10:45 बज गया है, 2 घंटा बचा है। बप्पा उप्पा फोटो अपने देख लियो, घरे फोन ना मिलाओ, बैठो। अरे कुछ ई नाई है, ये जइहो, जइहो न्यूज़ सुनी। अरे हम आए हैं भैया, काहे परेशान हो? हमरे माने को समझते नहीं हो यार। समझ गए, समझ गए। अब समझी। अच्छा, आराम से बैठो, टेंशन नहीं। हल्ला ना मचाओ खाली। देखो क्या आवत है। देख लो। वो हम ही बैठो। का देख ली? हम तो देखात नहीं है, का देख ली? भैया, बहुत मारत है रे। उठ, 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 भाग, भाग, भाग। अरे, का होइगा, का होइगा, काहे छटपटा रहा, का होइगा? ई का बरत है यार? ई का बरत है बताओ? ए, बरिगा हो इसमें, हम पे सबा करेंगे, तू यार, सबका हम डरवा भुजवाए, हम कही था यार, अठैरा, भैया, अबहीं तक तिलिया बुता अरे, मने अतना बारा गनाई पर अपने आप पे बताओ, बरे लाग। अरे, हम पेशवा करे गए तो नाई बरत, अब लौट के आन बरत है। तो मन डराए वाली कौन बात है? नहीं, डराए वाली ना है पंडित। कुछ बात अरे, मने अब्बे ना जागा जा तो हम भस्म हो जाई प्यार से। तू छोड़ भाग गयो मैं सबका, हैं? अरे, पेशाब करे गन रहा भैया। देखो बहादुरी इनका है। यही बहादुरी हो इनका है। अरे, इला देखो भाई, जनेउआ बहरवे लटका है यार, अभी तुरंते पेशवा कइके आई है, देखो जनेउआ बहरवे लटका है। ई बरा कस का ही बताओ हमें। अरे, वो तिलिया तो सब बहाए रहे, वही कहूँ इधर उधर सब लोग बैठ गा, होई डरान में। भाई, डाउट लागत है। ए, कुछ आवाज आवत है। अरे, आवाज कहाँ, उ किरवा फतरंगवा बोल सही है। तू सब डरा बहुत हो गया, लेकिन। सुरिंदवा? अरे, सुरिंदवा तो सथवे है। ले बुताई गा। तो चलो घरे आओ, चलिए। चलो, चलो, चलो भाई, चला जाए। चलबो? हम जाबे। घरे जाबे। ए, चलो, सबे चलो। हाँ, चलो, चलो। तो जाओ, हम अकेले यहाँ बैठबे, देखबे क्या आवत है, और तुम जाओ, जाओ। हाँ, चल रहे, हम जाए। जाओ, जाओ। चलो, जाओ। ए, तू चलबो पुते? अकेल हम न जावे। हाँ, मारे डर के। अकेल, अकेल में जाओ, बाबू, पंडित जी, यही कहूँ तो। ए, पंडित जी, छोड़ आओगी तो चलो। पंडित के पास मंत्र वंत्र है, ये चलती तो ठीक रहा साथे। अब खड़ा काहे हो तो भैया? छोड़ आओ। मने वही ठिना जहाँ बारा है, हुआँ ही कहत है, बैठ जाओ। हम यहाँ बैठा है, क्या आवाज मुँह की बैठ जाबो। उठ पर हम रे। क्या भसम कर दिया बे? आज आज चंद्रचूड़ बजाई दिए सोई। बहुत अड़बड़न फंस गए भाई। अब ना हम लोग घरे न जाए लायक हैं। ई कहा न मानो तू, हाँ। ई पंडितवा भर से भाग गवा है जूते। हाँ। और ई छोड़ दी साथ हम जाए नहीं थे, जैसे अड़बड़ परी, तैसे ही निकल जाई सके। हाँ, हाँ। एके भरोसा नहीं है। भाई, बजाइन तो चलो बैठो। अब चली और कब भाई चैन नहीं मिली, आज करो हाँ। कि जैसे कुछ अड़बड़ देखो, हाँ। आँख मूंद के सर्रा भाग जी, भाग जो, पीछे घूम के तकबे ना। अब बैठे प्लान है कि जाए? अगिया में ना जाओ। अगिया में। अब जाबो कि बैठबो? अगिया में ना जाओ। जात रहो तू सुबह। दूरी रहो। रहो। आज तू बजायो पंडित हमें सबका। अरे पंडित ना, आचार्य चंद्रचूड़ ओझा ना है, भसम कर देब चाहे जाएगी हो। हैं, मारे डर के मुँह ते बात तो सुने। कौन हो रे? कच्चे रहो यार। रउआ से कुछ खींचा था, हम बिच्चा में रहबे, उधर ना रहबे। पिछवा से ऐसे पकड़ पकड़ गुलुर गुलुर खींचा था है। इनहू मजा आवत है पंडित साथे। इनहू आँख मूंद लो चुप है। हाँ? अरे मरे चल रहे। आँख मूंद लो चुप है। मारे डर के कोई मुँह तो मारे होई। मार डाली साहब पंडित हो। अरे हम तो इधर छियो छिड़के ना अपवित्र ना कि हो मैं। हम तो अलगे ही रही तू से सबसे। भगही के जुगाड़ बनाए है। पता नहीं कितना डरात है सभी। समझे में नहीं अरे आवत। बाप रे। का होत है, का होत है? का हो रे? कोई खींचा था पिछवा? हाँ? पिछवा खींचा था कोई। कोई हमहू पे यहाँ जान पर राख रहा कि झबरा झबरा हाथ ऐसे है, खींचा अरे था। उधरिया गुलरिया दुधवा चपक गा होई कपड़वा उपड़वा में तोरे सबके। पिपरवा वाला ई दुधवा। डायरी मरवाए आज छोड़ी ना। अरे पिपरवा दुधवा हाँ, कपड़वा तो चपक गा होई भैया। ए, हाँ, हाँ, तो है। भूकंप अइबे है। चुप हो जाओ। हाँ? आज मुंडले चुप हो जाओ। आ, हमार मन कहते भाई हे चला पंडित जाए। जी, जगाई ली हो। फिर मासवा काटे लागे। अरे तिरंगिरा तो भैया के हो। अरे ये मैं कहलाता देखो। राक्षस हो। अरे भैया, सुनो हो, हो राक्षस। सुनिए, भाई, अब भसम होइ जाबो। ए भैया, रहे दो। पंडित बा। अरे का होइगा? कहाँ ये? अरे का होइगा? ई काहे लड़े मरे जात हो? अरे भैया। ए पंडित जी। छड़पाओ। भूत है पंडित। कहाँ भूत है? भूतलवा भूत बनी का। भूतलवा भूत। भूतलवा भूत बनी का। हत्ता तत्ता दांत। अरे दवा कहाँ है बताओ? जी, धत्ता बड़वा। पंडित, निकाल। भूतलवा भूत बनी का। अरे। वाह है। अरे कहाँ बयान चलती भैया? वाह है। या पेड़ पालो कहूँ है। अब अइबो कि ना आइ पेबो? अरे कोई नहीं है, आओ हमारा, अब होबो करिहे तो हमहन काहे परेशान? अरे कहाँ मरे जात हो? हम हो जाए, आओ। ये वो बात है। खोल ले बाप रे। अरे छोड़बा, मार गिराई दी। हमें जगा दो, खड़ा टारो वही में। अरे कौने ये घुसा है, घुसा है यही खड़ा में। ये आओ, कुत्ते है। अरे मार, मार, मार। मेरे महबूब, कयामत होगी। ई कौन गाना है ना? बजरंग बाण मार। दिल मेरा तोड़ के हंस दी। अरे मलिक आरती वारती। आरती, ओम नमः शिवाय। अरे हनुमान चालीसा मार, हनुमान चालीसा, चालीसा। हमें चालीसा, चालीसा। राम, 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 राम। अरे मार डारी, अब काट डारी तुका। हमें चालीसा बोल। मेरे दीवाने। राम, राम, राम। अब हनुमान चालीसा नहीं पढ़ पाइबो? जय लाल। जय, जय, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जगत अंजनी पुत्र महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवारण सुमति के संगी, संकट हरण विनाश। का? ये काहे ते परेशान हो? अरे, हमार लोगन जवन मरो खाल ह। भूत पकड़े रहा तुका, भूत। हम्मे? हाँ। अच्छा, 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 जीभ। दांत जवन बड़े बड़े। अरे, हम जैसे हथवा धरा। का वात तो ना आए रहा, हम नीका नीक तो हाँ ना। अरे, जब हमार, अब नीक हो। हमार अब नीक हो तू भैया। हाँ। बहुत गड़बड़ हमरे वाली हलिया रही। अब चलो हियाँ से, चलो अब।